असल में उनका जिम ज्वाइन कराए दीन ही। कहाँ? ए, वाह। तो हो ना भैंस लकड़ी चिरवावे बाटे हैं? का दिमाग खराब बाटे हैं? दारू पिए, बियर पिए, ओकर बिना पे नाची न पइहैं। हाँ, अब जब तू पहले पहुँचबा, एक की दड़ाक दगाई देबा, होए लागे बारिश, तो डीजे सीजे चलबे न करे। हे हवलदार, हे हवलदार। हैं? इहो वाला गोलवा नरवा में लिख लिया भैया। दीदी, दीदी हो। केहू हइये ना, ना लागत है, दोपहरी में फालतू है हम चला आए। दीदी, नमस्ते। नमस्ते भैया, कैसे तू अचानक चला आया? घरे सब ठीक ठाक बा? हाँ, घरे सब ठीक है। वो बैठे बैठे ना उबियात रहे, हम कहे चली दीदी खिया घूम आई। चला, चला, तू आया, मगर ना तोरे जीजा बहिन देखिए तोसे काम में काम कराइहैं, इहो जान ल्या। वो क्या था का दीदी? हमरे देवर के बियाह तय होइ गया बाटे ना, अब अहिने साफ सफाई करे में लाग गा बाटे नोए। अच्छा, तो उनसे झूठ बोल दो ना, कह दो जौन आटे हमार तबीयत खराब है। चला देखब, कोनो न कोनो बहाना तो मरबे करब। वाह, तोरे जीजा बैठे बाटे, चला उनके लगे बैठा, हम पानी लेके आवत है। ठीक है। नमस्ते जीजा। अरे यार जीजा, कैसे चिल्लाता है बड़ा? के यार साले साहब, तू यार, हम कहे हमार गोड़वा कुकुर चाट लीस। और सब ठीक ठाक है? हाँ, सब ठीक है, बस ये तनिक तबीयत डाउन है। तबीयत डाउन है? हाँ। कैसे तबीयत डाउन होइ गए? अच्छा हाँ, अब हमका समझ में आया कैसे तोहार तबीयत डाउन होइ गए। सुने जिम उम ज्वाइन कैले है यहाँ? जीजा के हमरे कैसे पता कि हम जिम ज्वाइन कैले हैं? हाँ जीजा, जिम ज्वाइन करे ही। हाँ, तबै तोहार तबीयत निपुरी बा, समझा कि नाय? अब जिम जात होबे तो डंबल उठौते ही होबे। हाँ, 20-25 किलो उठा लेते इकट्ठे। 20-25 किलो इकट्ठा? हाँ। कहो। अरे शरीरिया ना देखा, इस पतरे भले में बहुत तगड़ी शरीरिया है। हाँ यार, जैसे लोहे के सरिया है यार, मजबूती है। हम सुने रहे जो ना बराती गए रहे, तीन चार आदमी से लड़ाई भय, तू अकेला ही ठेली डाया। लागत है हमरे दीदी हमार ढेर बखान कइ देनी है जीजा के सामने। हाँ, गए रहे हैं जौन आटे होत रहे दूसरे से तो हम गए ओका छुड़ाए हैं, मारत रहे मिलक अकेले पाँच छह जने। अकेले गए छुड़ाए दिया तू? हाँ, जय जने रहे सबका दौड़ा दौड़ा मारे। तब तो यार तू एकदम जान ले पहलवान है यार। अरे यार जीजा, तू हमार बखान करता है कि बुराई, हमका समझ ना आवता है। अबे साले, नइके तोहार बखान करत ही। शरीर देखो, एकदम पट्ठा आ जान ले तू, समझा? ये। अब कहो साले साहब, हमरे हियाँ आ गया तो तोहार जिमो छूट जाए। हाँ, जिमा छूट जाए, लेकिन जो है ना डाइट वाइट दे जाए बढ़िया जो है ना। का बा डाइट टाइट हो? अरे वह केला होला। केला चुप मारा राजू, नहीं के केला हमरे खिया खाते ही मान जुकाम होइ जात हमरे से के। यार खाब हम, तोहरे कैसे जुकाम होइ जाए? अरे पागल भैया, केलवा आए तो आए तो हमरे घर ही में, हैं? हाँ। ऐसे छिलका नोचबे, अब ओकर खुशबू सट से निकले ना, तो हमरे से एक निकुरम जाते ही मान जुकाम होइ जात। तो घरे में ना लकोलब, बहरे आग लकोलब ना। अरे यार देखा, बहरे और अंदर कुला जान ले, हमरे एरिया भरे में अगर केला केहू ला लेत, पड़ोसी ला लेत, तो हमरे से जुकाम होइ जा, जानता है कि ना? और ई डाइट वाइट के चक्कर में ना पड़ा। हाँ। हमरे पास ऐसा ऐसा व्यवस्था है ना, तोहार जिम वाला पूरा काम जान ला एकदम चकाचक रहे। सही में जीजा? अरे यार, पूरी व्यवस्था रखे, हम जानत रहे हमारे सार आए ना। हाँ। हमारे सार आए तो ओका जरूरत पड़े ई सब चीज के। ठीक है जीजा, कहाँ बा व्यवस्था फिर? हवा देखावत ही राजू। चला। हाँ। हाँ, आवा साले साहब, आवा, आवा। अरे यार जीजा, कहाँ बा डंबलो उम्बलो लउब्या यार, बनाई बॉडिया? अरे यार, तोहार बॉडी यार एकदम तगड़ी बनवा दे, तू टेंशन जिन ल्या यार, लइके आवत ही हम डंबल उम्बल, ठीक है? ठीक है। हाँ। आज बॉडी बनाए के रहबे। ले साले साहब। ई का बा जीजा? अरे डंबल आ, कुल्हरा, ई कुल्हरा पकड़त बताई। एका पकड़े? हाँ, पकड़े ही। एका लकड़ी देखत है? यह चीरे के है यार। अरे यार जीजा, हम लकड़ी कबो चीरे ना यार, और इतना बड़ा गरु कुल्हरा पकड़ा दीना, जौन आटे उठते ना है ना सही हमसे। अब देखा, 25 किलो के डंबल उठा लेता राजू यार, 1-1.5 किलो के तोसी कुल्हरा ना उठे। और ये लकड़ी के देखा, पहले देखा, ये हमार दम ढेकार ना है ना, मरबे कुल्हरा धड़ाक धड़ाक फाटे। अरे यार जीजा, अच्छा फंसाया तू तो। का फंसाए साले साहब, अब बहनियौरे आए है, अब तनी तुनी काम कइ लेबे तो चली नहीं जाए है, पानी में तो जाए ना। चला देखत ही, फाट जाए तो ठीक है। चला ठीक है, तू एक काम करा, आप पे जुटा, हम चलते ही बैठे, ठीक है? असल में हम फाड़े फाड़ डाए होई, तनी है यही कमरिया के लगा से ना, हल्का हल्का दर्द है यार। चला ठीक है। हाँ, हाँ, चला ठीक है, जुटा रहा। अरे यार। ये सरऊ सोचे रहन चलत ही जीजा खिया, चाप के खाब मोटाब, ओकरे बाद चला आउब आराम से। ई नाई जानता जीजा इनके केतना मुरही पैदा भा बाटेन। अच्छे अच्छे के जान ले हम आइती में लाए दिन, तू कौने खेते के मूरी है? कहत ही हमरे भैया अरे चल गएन का? नाही गा, नाही बाटेन। तो फिर? असल में उनका जिम ज्वाइन कराए दीन ही। कहाँ? ए, वाह। तो हो ना भैया, लकड़ी चिरवावत बाटे, हैं? का दिमाग खराब बाटे, हैं? अरे, अरे, छोड़ दे, हम कहते छोड़ पहले। के तो छोड़ी है, तो दिमाग खुद ना चीर पाया है। अरे तो भाई करवे कहत रहन जीजा, हम जिम ज्वाइन करे ही और 25-25 किलो के डंबल उठाई थे, तो हम कहे हियाँ 1-1.5 किलो कुल्हरे उठा ले, का दिक्कत यह है? उ जिम के अबे तक कबो गेटे ना देखे बाटे, ओकर शरीर देखत बाटे कैसे बा, एकदम नीमर पातर बा। अगर ये धूप में चक्कर आइ के गिर पड़ा तो के दवाई कराए ओकर? अरे दवाई का, दवाई ले चले, 10-5 रुपये कराए देबे। 10-5 के दवाई कराई है, हाँ? खुद ना चीर पाया, मनई ना करा पाया तू चीरे वाला। अरे मनई लाई तो पैसा लागत पगलाऊ। तोरे भाई का बियाह पड़ गया बा ना, जितना हमार रिश्तेदार बाटे ना, तोरे आँखी नाचत बाटेन। आँखी नाचता तब तो फिर डीजे उजे जरूरत ही नहीं बा, उहे आँखी पर नाच लेंगे सब बस। ज्यादा मुंह ना करे, ए भैया रहा दे लकड़ी चीरे का। अरे साले साहब, अरे जुटा रहा राजू। कहो जुटे रहिए, तो दिमाग खराब है, तुम्हारे को मना करा, मना करा। हम मना काहे करी, तो है गर्ज हो जा मना करा। चल उठा पहले, चला उठा, तू मना करा उनका। साला कहीं की थकाई लाग गए जौन आटे, आए हियाँ पनियो ना पिए के पाए जौन आटे। ऐसे कौनी तरह दो तीन चैली फाट जात ना तो हम ये घरन लिखल ली जौन आटे। अरे छोड़बू कहा तहे? का छोड़ी यार? ए, ए साले साहब, या काम करा, चला पानी पी ले, ओकरे बाद चीरे। नहीं भैया, तोका लकड़ी ना चाहिए। तोहर दिमाग खराब बा, तोका एकदम के समझ में ना आवत बा। अरे समझ में का, शरीरिया बन जाए तबे बियाह शादी होए। अरे जीजा, हमका शरीर ना बनोगे, हम ऐसे ठीक है। अब देखा शरीर यहाँ जैसे लोहा का सरिया, मतलब लोहा का सरिया। तू हमरे भाई के बखान करत बाटे कि बुराई है? अरे पगलऊ, बखान करत ही। बखान करत बाटे? और तोका हमके चुम मार के चला अपने जीजा के लगे बैठा, तू केस लकड़ी चीरे चला आया है? ए नहीं जीजा, जौन आटे उल्टा सीधा बोल के हमका फंसा देन लागी है। अबे साले नहीं के उल्टा सीधा बोल के हम कबो लड़की फंसाए न पाए तो का फंसा दे? अच्छा तो कब से ही नहीं रहा, लड़की लड़की के चक्कर में कब से तो घूमे ला गया? अरे हेमू बात करते, साले साहब से बात करते, तोसी ना बात करते। कहते साले साहब, डंबलवा तो पाई गया, सपटवा कहाँ मरबे? अरे यार जीजा रहा तो जौन आटे हम डंबलवा मार के अघाई गए ही अब। का तू फुसुर फुसुर बतलात बाटा? अरे हमार जीजा सार के मैटर है, तोसी का मतलब है? अरे ये कहत रहे कि अब बनवा देब, जौन आटे पनीर सनीर रहे, संजय खा ले जाया। ना है दीदी, कहा था जौन आटे सपटवा मरबे कब, चला सपटवा मार ले। तो अब सपट मरवा जात बाटा, का दिमाग खराब बा? अरे दिमाग ना खराब बा बाटा यार, तुसे। जा लाई के ठंडा हमरा भैया पियावा, गर्मी में लकड़ी चिराए बाटे, आ। हाँ दीदी, पियासो बहुत तेज लागा, आए पनियो ना पिए, सीधा हियाँ लाग ओकर दे। हे, हे, साले साहब, ठंडा पे पता है का होत है? पेटे में फेटार पैदा होत है। हो दे यार, तू ठंडा लउबे कि ना, एका बतावा। अरे यार, ठंडा पी लेस का बताई, ये पेट सेट खराब होइ जात है। अरे यार, तू जिन पे हम पीबे। अब पागल भया का? तू अगर ओकर ढक्कन खोल देबे ना, तो जान ले हमरे गाँव भर में फेटार आई गई। हाँ भाई, हम भाई के ढक्कन खोले खोलते तो मजी आई जात ना। तो ओसे तो फेटार मर जात हैं दरुइया से। ज्यादा ना मूड ना खराब करे, बता दी नहीं तो मैं खून खान देब तोका। चुप मार के जाके ठंडा समोसा लेके आवा। अब भैया चलो तू पनिया पी ले तब तालू। चलो ठीक है। और एक लकड़ी तू चीरा पूरा, बता देते ही। ठीक है। काव खड़ा बाटे, जा समोसा लेके आवा पहले। अरे समोसा ऐसे थोड़ी मिल जाए, यहाँ बताओ दिए, जेब में पैसा तो नाहीं बा। का जीजा इतना एकदम कंजूस है या का तू लागत है? अबे साले का कंजूस ना, कहती मक्खी चूस। हाँ, वो है। हाँ। आपन बुराई अपने मुँह करत बाटे, तो इहो अरे त का करी, पूरा खजाना के मालिक तोहार दीदी है, तो का करी अब हम बतावा? साला सुरती ले खोत है तो 5 रुपया मांगे के पड़त है। कहाँ वैसे सहूरे बा? अरे 10-5 अपनो लगे रखे रहा कर, नाहीं कतो जाबे ऐसे बेइज्जती होई जाए। हाँ, यही बतिया अपने दीदी के समझावा। आ भैया, इनका 10 रुपया दे दे, 5 रुपया दे देब ना, तो 2-4 रुपया कर्जा लेके खंभाई ला लेते हैं। तो ऐसे भले इनका जेब में नवे रहा, तबे ठीक रहा है। तो ठीक करत हो दीदी तू। साले नहीं के जाए पानी पिया, ना तो फिर जान ले भाई, गरमवा देब ये डंबल से। तू अपन डंबल के एक्सरसाइज करा, ठीक ना? मैं भैया जात बा, पहले जा से ठंडा समोसा लेके आवा। ए, मेहरारू के जाति। बतावा ले, इन साले साहब आई गया, चली 100-150 रुपया इनके पीछे हम खर्चा करी। हवाईदार हम जात हैं का? कहे भैया हवाईदार। ई साला मच्छड़वा काहे बोलावत है? बहुत चिरकुट आदमी है। अरे यार, हम कहा था ई बतावा, कवन गोला दगा दिया कि साइकिल तोहार दग के छोट होई गई? अरे यार, छोट ना भा है। तब? ई खराब भरा बनवावे गए रहे, लड़कवन चलावत है ना। अच्छा। बतावा। वो असल में भैया, हमरे भाईकरवा के शादी पड़ी है ना। अच्छा। तो वही हम कहे गोलवा का ऑर्डरवा दे दी तू इनका। अच्छा, गोला का ऑर्डर देगा? हाँ। तो ई बतावा, हाँ। तोरे पास कौन कौन गोला है? अरे तो गोला तो हमरे पास बहुत है यार। सुतली बम है, सड़ांग बम है, चटाई है, 30 आवाजा, 60 आवाजा, का चाहिए तो ओका बताओ, छुरछुरिया है। सुतली बम? हाँ। मुसरी बम नाहीं बा? अरे यार, मुसरी ना है, सुथरी बम। नहीं, मुसरी बम हमका चाहिए है ना, बनौतिया नहीं। अरे यार, उ सब ना होत, चटाई है, कहा बढ़िया ले चलब। अरे यार, चटाई का हुआ बिछाई पहुड़े क्या है का? उ वाला चटाई नहीं यार। काओ? चटाई एक ही वो देखे से बिछाई दे। अगर छुआ दे तड़तड़ात ना, खूब तड़ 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 होत है। अच्छा, हाँ, जो ना जो छुआ दे पूरी पब्लिक के हेराई जात। हाँ यार, जोन दगत खूब तड़तड़ाई की। और कौन कहा था आवाज आई थी? वो तो 30 आवाजा हो, 60 हो, जोन ऊपर आ जात बढ़िया दगत है। अच्छा, लगभग कितना ऊपर जाए? अरे यार, जोन जाए 60 मीटर, और कितना ये जाए? काम करा, 60 मीटर वाला ना चाहिए हमका। अरे, ज्यादा ऊपर चले जाए तो बारिश हो लगी, मान लो बादल में छुई गए तो। बस वह चाहता यही यार। काहे, बारिश हो जाए तो? बारिश हो जाए तो फायदा हो जाए हमारे ना। कहो के था, है फायदा हो जाए। अरे यार, ये बतावा, हाँ। डीजे शुरू होता है, हाँ। तो अपन नाचे बिना पहले नचनियन, मतलब बरातियन का काव पियावे के पड़त है? वो तो जोन पिए भाई, दारू पिए, बियर पिए, ओकर बिना पे नाची न पाई है। हाँ, और जब तू पहले पहुँचबा, एक की दड़ाक से दगाई देबा, होए लागे बारिश, तो डीजे सीजे चलबे न करे, तो दारू पैसा बच जाएगी ना। तू यार बड़ा कंजूस है तू हो यार, पैसा खर्चा ना करे से, ऐसे तो बढ़िया शादी फिर मंदिर में कई दे यार। ना, मंदिर में काहे कई दे यार, बेइज्जती ना होए। मतलब बेइज्जती उठे रहता है और सोच रहा का, पीवो ना होए। हाँ, अब देखा ऑर्डर में यही है कैला कि एक किलो ले आओ, जोन काटा भगवान खींच जाए। हाँ। ये का? एक गोला और है। कौन? ओका एक खिरे, सिर्फ एक खि दगे ना। जैसे मैं जोन दुल्हा के नाम रहे, दुल्हन के नाम रहे, वो नाम ऊपर लिख उठे। हे भैया, वो गोला जिन लाया ना, भगवान के रजिस्टर में नाम लिख उठे तो फिर दिक्कत हो जाए, जमीन पे रह न जाइए। अरे यार, वो रजिस्टर में नाम ना लिखा जाए। हाँ। अरे, काहे बताऊँ, गोला यार, बढ़िया वाला यार। ए भाई, हम कहे दुल्हा दुल्हन निपुर जाए भाई। तो का अच्छा, का हजार गोला चाहिए लगभग? अरे भैया, देखा, हमा है थोड़ा राजनीति। कैसे? मेहरारू के हिसाब से हमरे चाही गोला हाई फाई। अच्छा। जैसे 14-15 हजार तक के। हाँ। तो तू 14-15 हजार तक के गोलवा लेके आया। हाँ। ओकरे बाद हमरे मेहरारुआ के दिखाई दे। मेहरारू काहे दिखाई देबे यार, मेहरारू गरम होती माँ गोला वही दग गत। अरे कैसे यार बात करता, कैसे हुआ दग गए? अरे जान तही मूड़े गरम होती, कुछ बोल बाल रही है, लेकिन सब आइटमवा लाई दिखाई देबे ना, तो हमरे मेहररुआ के पता चल जाए कि हाँ, इतना गोला आए बा। हाँ। ओकरे बाद बरतिया जात की और गोलवा धई दिया घरे। लई जाया मुश्किल से 10-15 ठी बस। यार, मान ला जान गई भाई, हमार बेइज्जती होई, मान ला पैसा काटे लागी तो हमको पैसे न देही 14-15 हजार तो। हाँ, तो 14-15 हजार को थोड़ी यार, हम जितना हम काटे उतने 10-12 ठोरे दे बस। चला भाई, ले चला भाई, एकदम कंजूस है, सही यार, वैसे कौनो दगाई ले कुछ। वैसे दगाई ले यार, का दगाई ले? अरे टायर ट्यूब ले ले, भर के हवा दगाई दे। ना भाई, ये बेइज्जती होए बराती में, जनते है ना। चला ठीक है, चलते हैं। हाँ, ना, मतलब ये उठा में है। कब? 30 नवंबरवा का। अच्छा, नवंबरवा में? हाँ। चला, होई जे व्यवस्था। अब देखा तई, अगर जौन आटे उधर वाले मनिहन सोचे और पहले न कर ले यार भैया, वो डेट तो कुछ मिलत ना आए बा, खाली ना आया है। अच्छा। हाँ, न टेंट घेंट, न लाइट पाइट, हलवाई फलवाई केउ, खाली ना, ना सोचत है, अब देखत है ना, ये तत्काल में निपटाए देब। ना, तब तो तू फायदे में ना मिलता ना, कहते कुछ मिलते ना, इन्हें करी का? अरे नाही, मेहरारू हमार कहीं हमरे नैहरे से आदमी आई है। अच्छा। हाई फाई होए के चाही, ना दिक्कत हो जाए। ये शादी हमको ला देखावा में करता है फिर। अब जाना था सब यार, अंदर के बात तो फिर अब तोसी का बताई हम। चला ठीक है, हो जाए व्यवस्था। ठीक है। हे हवलदार, हे हवलदार। हाँ? इहो वाला गोलवा ऑर्डर में लिख लिया भैया। ई कौन गोला यार? ई तो हम गैस छोड़त हई ना। हाँ, तो ई गैसिया हुआ जिन छोड़े। नहीं पता चला जौन 10-15 ठी गोलो लिखा रहा, 15 दाएं पाँच देबे, हो गया। वो बचाए लेबे। अरे यार, डीजे के लगे वैसे तो ना सुनाए, बता, बता तू। चला ठीक है, कोनो बात ना ना। चलते हैं।